यार, पेटवा गड़गड़ात है यार, लागत है जाए के पड़ी का? इतनी लगन होइ गया है, जा खा तो दिक्कत, ना खा तो पड़ोसी जौन है कहिहैं दिक्कत। अरे राम, साला बारात में इतना आइटम रहत है, ना खा साला तो जीभ लपलपात रहत है, खाए ला सारे तो टट्टी पे टट्टी, टट्टी पे टट्टी, पानी होइ गया है साला, पेट गुड़गुड़ात है। साले का बतावे? का काका, पालागी, पानी, पानी, पानी पी लेहा का ज्यादा? अरे रुका राजू, लेके आवत है। अभी मजा आएगा ना भिड़ू। साला दुआरे पहुँचे ना, जैसे वैसे इनके पता नहीं का करे गा हाँ। एक नंबर गा हाँ कि दुई नंबर गा हाँ। दुआरे पहुँच जाके वो अगर ऐसे चला जात ना, तो बहुत रिस लागत हमरे, का बताई अब। बताओ बेटवा, का हाल चाल है? हाल चाल ठीक है, केस बड़ा पानी पानी भा है, बताओ ता पेटवा में। अरे एका छोड़ा, तू अब बतावा काहे का आया है? आ रहेन, एक ठे काम रहन, वही ताईं आ रहेन। का? का, कौनो तकलीफ होइ गया है का? अरे तकलीफ यह है तो का तू सही कइ देबे? डॉक्टर बना है का? बतावा, कैसे आया? अरे अब चल के पैदरे ऐसे आए, चप्पलवा पहिने, ऐसे पैदरे चल के आवत है। का करे आया? का करे आए हैं? हाँ। बाबू भेजे रहेन। रुका, आवत है। यार, चार बात होए ना पावत आ, वही में पता नहीं का घुस जात आ जाए जाए लैट्रिनिया में। साला झंझट आ दिमाग में, कहाँ जाने कहाँ बाबू भेज के फंसाए दे यहाँ, जीव का जंजाल। 12 घंटा लाग जाए इनसे, लागत आ बतिये पूरा करे में हमार। हाँ बाबू, काहे पठे हो? अरे पहले ई बताओ, तू बार बार उठ उठ के ओमन कैसे भाग जात हा राजू, बतिया ना होए देत हा। अरे बेटवा, जानत हा, नेवता हकारी परा है, चारी ओरी रोज जाए के पड़ जात रहा। तो ओमन कौन नेवता करे जात हा? अरे बेटवा, तनकी गड़बड़ान बा, और कोनो बात थोरो है। पेटवा गड़बड़ाइया? जानत हा, इतना आइटम साइटम बनत रहत है, खाए के पड़ जात है। अरे ना खावा करा, कौन जरूरी है खाए ले, जब पेट में तोरे नहीं, ओका सबका कैपेसिटी नहीं ना जब पचावे का। अरे राजू नहीं के जानत हा, ना खा तो जीभ लपलपाए, अब खाए ला सार तो पेट पानी होइ जाए, तुहें सब नजर लगावे वाले मनई मिल जाए तो। कहा तहार ना खा। अब वो तो जात है, धै धै चापत है तो ना है। अब तोहार नवा कोठा मजबूत है, अब हमार तनकी उमर होइ गया है बेटवा, समझा करा बात का। और जानता है बेटवा? का जानी, इतना जानेन तो। ना खाए के आई अगर ना, तो रतिया में निंदिये ना आवत। अब अगर मान ले कैसो निंदिया आइ गए ना, तो सपनवा मुँहे मटर पनीरिया, रसगुल्लवा, कचौड़िया, इहे सब नजर आवत, भर नींद आवत ना है। जानता है? तो बाबू काहे के पठाए रहे? काहे के पठाए रहेन, उनका याद करे दे। तो ये तो तू तीन बार आया गया, वही में देख के दिमाग को साला हमार पगला आइया का। अच्छा, एक काम करा। हाँ। जब ले यही कुर्सी पे बैठ के तू याद करा, हम आवत ही लोग। या बाबू वाली बतिये ना बताए पाऊ भाई इनका, अब की बार हम कहाँ भेज दिए? हाँ। अब की बैठा तो आज से हम बाबू बतिया पूरा कर दी, जाए ना तो जानता आज हम पगले होके घरे पहुँचब। अरे राम हो। हाँ बताओ बाबू, काहे पठाए रहे? बाबू पठाए रहे, बुलाए यहाँ सुबेरे तोका। यही इतना बतावे बिना तो हमका लाग गया 3 घंटा पिछले यहाँ आए। काहे बुलाए यहाँ हो? अब हमें का सब ना जानित काहे बुलाए, काहे ना। का काका तोहार इतना पेट छोड़ दिया, जहाँ जाते हैं वहाँ बिना खाए ना आए होते का? हाँ बेटवा, जहाँ जाए तो बिना खाए तो ना लौटे। का बिटियो के बियाह रहा, तुम खाए लेते हो? अरे ले, अब आजकल जानता है सिस्टम चला है भैया, बेटवा बिटिया सबके टाइम खाए पर, ना खाई तो बिटिया के बाप रिसिया जाए, तू हमरे यहाँ खावे ना भैया, घमंडी होइगा, दुनिया भरे के ताना मारत है, इन्हें बिटिया टाइम खाए पड़त है। नाहीं, तू खाए रहा काका, तू खाए रहा, चिंता ना कर, का पेट केतनो झरे, तू खाए रहा। किस नेवता हो? ई तो आज एक के जने मिले, नेवतवा लइके रखे रहे, गड़िया में भूल गए, आज उनके किया नेवता है, तिलक है। कहाँ है? गौने में है, कहूँ अगल बगल में? नाहीं, यहाँ 3 किलोमीटर दूरी है। एक काम क्या है? हाँ। जो जाए लाग्या ना, हाँ। तो ऐसे मोटरसाइकिल है कि हम ले चल। अरे राजू, तोहार पेट छोड़े है तबो? अरे राजू, नहीं के पेट सेट छोड़े है तो का भा राजू, नहीं के बनवाए ही का, कौने दिन काम आए? ए बेटवा, जानता है, 4 दिन लगन है बची, अब ओकरी बाद तो शांत है, फिर कहूँ खाए पिए के मिले ना, तो 4 दिन लगनिया है तो खाए रहा है, जानता है? अरे हाँ, ठीक है काका, लोग लेते चलब। ले चले, हो आई। लागत है यहाँ से भाग जाए इनके आवे से पहले, नहीं तो हमका आज पागल कर देंगे। सार कहाँ चला गा हो? पता ना, नहीं तो हमका लई जाए कि न लई जाए राजू नहीं के। चला यहीं बैठत ही, अब यहीं के तो निकरबे करे, बैठ लिए अब गाड़ी पे चला जाब, नहीं तो खाए जरूर जाब आज। अरे राम। अब तनकी थम जा तू महारानी, पूरी खाए के बा हमका। हाँ।